सबके खाना बनाए भए हन। अब बैठ का अगोरी यही भीतर। बुढ़िया टुढ़िया का जानी कहाँ घुसुक जात ही खाए जूनी पे। निकर गई हुई गाँव मा। अब एक मनई हेरे जाओ पीछे खाए खरती। इनका रोज का यह हाल रहत है, खाए जूनी पे गायब होइ जइहैं। खाए पी लिए तब चाहे जहाँ जाए, हम आपन दूसर काम देखी। अब जो पहिले निकार के खाई लियो तो ऊ खरती मुँह फूल जाए यही है तो कि ऊ तो पहिले में खाई ली, हम नाई खाए रहन। ऐसन सास केहू के ना दे भगवान। अब वो लगावत रहत ही हरदम। जीव ऊबि गए है, लेकिन अब का करी? ये रोटी बना के धई दी सा, ललकी कान कहाँ गायब होइ गई। वो आवत तो खाई लेत हमरे दोनों मिली, अउती बूढ़ा टूढ़ा तो खाती। ललकी, ए ललकी, कहाँ चली गए भला तैं? और कहाँ चल देत ही तू बूढ़ा गति नहीं जुनिया? अरे कहूँ नाई गए रहन, यहीं रहन बाहर में। ताकत रहन कि बूढ़ा कहाँ गई, गोहराई दी खाई लेती। बुढ़िया टुढ़िया कैसे नाई पता रहत है कहियो खाए जूनी पे। निकर गए होइहैं गाँव मा, का पता रही उनका। कहियो खाए जूनी पे पता रहत है, हेरे क परत है। आओ हमरे खाई लिया जाए, अब यहाँ गरज कहीं तो खाबे करिहैं। तब तक के अगोरी, भूख लाग है। यहीं कहूँ रहे तो बुला लावा, वहाँ निकर जाती हूँ हटवाला। अरे ये ललका, ललका। अरे ई तो बड़की जिज्जी गोहरावत ही। जा देखो बाहर मा निकर के, नहीं तो बाई जइहैं तो बिना खाए नाई जइहैं नहूँ। हाँ बड़की जिज्जी आई गन। अरे अउतियो दादा, कहाँ है दोनों जनी? अरे ई का दादा भाई तोरे खाना बनावत ही? नाही बड़की जिज्जी, खाना कब्बे ना हो गया, नहीं बूढ़ा का अगोरा जात है, का जानी कहाँ चली गई। आओ बैठो बड़की जिज्जी, काहे खड़ी है? अब घर में हली आइस मोटकी, बैठक तो काहे के परी। आओ बैठो जिज्जी, खड़ी है। काव बनाए हो, बड़ा महकत है दादा। न पता होई कि काव बना, बड़ा तेज हनका नकियो। अरे जिज्जी, खाना बनत है और काव बनी? केतका सब्जी बनाई, बड़ा महकत है। ये बड़की जिज्जी, बड़ा दिन हो गया पनीर नहीं बना रहा, तो बूढ़ा कहीं बनाए डारो तो उहे पनीर का सब्जी बना है। तब्बे तो हम तब से कही थे इतना तेज काव महकत है। मोटको, तोहरे कुछ ज्यादा महकत है। हम जाई बूढ़ा का हेर लाई, और नहीं तो वहाँ जल्दी अइहैं, अइहैं नहीं, खावा पिया जा जल्दी से। हाँ, हाँ, जाओ तू बूढ़ा के हेर लाओ। यहरिया आओ बैठो बड़की जिज्जी, काहे खड़ी हो? हम जाई बूढ़ा का बुला लाई, खाए लिए आवे। जा, जा ललका बहिनी गोहराया बूढ़ा का अपने। अबे बुढ़िया है ना, एकर के जाना मुख खाक मिल जाए। और बड़की जिज्जी हाल चाल, खाना वाना खायू? आया बही कहाँ दखिनहा बहिनी, अब भैया बना ना चली आयन है खायन कहाँ। अरे दखिनहा बहिनी, हमें कोनो सब्जी नाई रहा, लौकी का सब्जी बनाए डारे न, तनिको हम्मा अच्छे नाई लागत है। इना ते खाही नाई मन कहत है, कौन चीज से खाए। एक पसर दूधो माठा नाई है कि वही से खाई लिए। बूढ़ा हमरे लौकिया बनवाई, उन्हें बड़ा नीक लागत है लौकी। अब तो मोटकी के खाक कही परी। तब बड़की जिज्जी हमरे ही घरा खाई लियो, पनीर एक सब्जी उब्जी बना है। अरे बहिनी, कैसे पहिले हम खाई लिए, बूढ़ा तोरे खाई नहीं है भाई। तब का भा बड़की जिज्जी, बूढ़ा हमरे एका कुल का खत्ती नाई रोकी है। तब लाओ बहिनी, निकाल दियो, खाई ले। हमें तो पनीरवा नीक लगता है। हमहू कहे रहन झिनकू बप्पा से एक दिना कि पनीर लई आयो, तो ये नाई लाए, और दूध नाई है घरे की फार लियो। अब जो अपना कहियो जाई टाइप बर बजारे तो लइके आइत। जाओ बड़की जिज्जी, तुहू हायो, चली जाए चौराहा घूमे के बहाना लइके चली आवे। अरे बहिनी, ऐसे लइके कैसे चली आई, पैसा तो चाही। हाँ बड़की जिज्जी, वो तो है ही है। तब लाओ बहिनी, दखिनहा हाली से खाई ले जाई, नहीं तो बूढ़ा हमरे खाना खाए खातिर अगोरे लागे कहूँ। अरे बड़की जिज्जी, निकाल दिया ना, खाई लियो। अरे दखिनहा बहिनी, बड़ा गजब पनीर बनाए ही तू। इतना चटक तो हम कहियो बनाई नाई पाई था। अब जो कहियो हम पनीर लाई तो तुम्हें बोलाई बनावे खातिर, बनाई दियो हमार तो। अरे बड़की जिज्जी, बनावे का है, बनाई दियो, बड़ा नीक है। अरे बड़की जिज्जी, रोटिया तो तुम्हें दिया नाई किहन, भुलाई गए। जा दखिनहा, जान के अनजान बनत ही, जानत ही रोटी नाई खाई था जल्दी, भतवे खाई था। चलो बड़की जिज्जी, तब तो ठीक है, हम तो कहीं भुलाई गए दादा। तनिका दखिनहा और देती पनीरवा, अब भतवो तुम्हें देख पाई। अरे बड़की जिज्जी, डेराव ना खाए खरती, कम नाई बनाए हम। तो कम नाई बनाए तो आज कम खाबो नाई करब हम। लियो, लियो बड़की जिज्जी, लियो दूसरे प्लेट में खाओ। अरे बहिनी, इतना नीक बनाए दियो कि पेटवे नाई भरे आवत है। वैसियो बनावे ढंगइये नाई है, बना धई देती वैसे अजर गजर, तब नीक लगबे करी दूसरे के घरा। तबे तो बड़े जने से पटरिया नाई बैठा था कहियो। इतना चोख चटक पाई ना झिनकू बप्पा, तो नहु बहुत खाई है। और देबो दखिनहा, गुस्सायो ना बहिनी। तुहू है बड़की जिज्जी, मने खाना हो दिया खत्ती गुस्सा। लियो बड़की जिज्जी, और निकारेन लियो। आज जितने खाए ले जाई उतने कम है। इतना गजब तू बनाई दिए ही कि हम काव कही। लागत है मोटकी भैंसिया कुल वरुआई दी तब्बे छोड़ी। अब काव होई, फिर कहूँ ना मांग ले। आह, इतना बढ़िया पनीर, इतना बढ़िया पनीर कहियो खाए नाई रहन। इतना शादी ब्याह में खाए गए कुल जगह। जा बड़की जिज्जी, झूठे तू तारीफ करे डालत ही, मने इतना बढ़िया पनीर ये नाई खाई कहियो तू। राम दे दखिनहा, झूठ नाई बोली था, इतना बढ़िया बना है कि अब काव बताई। का भाई बूढ़ा नाई मिली? आ जाओ दादा, का जनी केकरे घरे बैठी हैं, हम गए रहन लौटी आयन। हम खाई था ललका, तुहू बाटू, बूढ़ा तोरे खाए चाहे ना खाए, इतना बढ़िया बनाए ही दखिनहा पनीरिया। मोटको, काहे नाई खाबू दूसरे के बनावा, हमरे खत्ती छोड़बू कि नाई छोड़बू? ना हुआ तो और दे दे दखिनहा, और तोहरे सब दूसर बनाए लिहे अब्बे। अरे मोरी मैया, ये मोटकी कुल खाई ले दादा, झूठे कह दिहन खाए पिए। ले लियो बड़की जिज्जी, ले लियो और ले लियो, लियो बड़की जिज्जी लियो, कुल दे दिहन तुम्हें अब की। लाओ बहिनी, इतना नीक बनाए ही तू आज, राम दे जीव खुश होई गए, पेट भरी गया आज हमार खाना से। हमरे तो पेटवा तो खाली छोड़ दियो, मोटको भैंसियो, कुल खा लियो। अब बूढ़ा कौन जवाब दिया, बूढ़ा का दिया चटनी रोटी। घरा तो सोचत रहन कि कैसे आज पेट भरी, लौकी की सब्जी बनाए हन, लेकिन चली आयन तोहरे के यहाँ तो ठीक हो भाई, पेट भरी गया हमार। अच्छा ठीक है तो ललका दखिनहा, अब तोहरे खाए पियो बनाए बनाए लियो, और चली हम बूढ़ा के अपने खाना वाना दिए नहीं बोलत तुम्हें। भतार काटो, खाती कम नहीं बनाए बड़की जिज्जी, कोनो हम कम बनाई था खाना। अब पता चली, फिर से बनाओ दोनों जने तब खाओ। आई रे मोरी मैया, इते काहे मोटकी का कुल खियाई दियो? अरे तब का करी, मांगा करत ही, और दियो, और दियो, बहुत नीक बना है। आई रे मोरी मैया, यस खवाई, सारा पनीरिया करहिया भर के, भतवा टोपवा भर के कुल खाइ लिहिस। हम तो नाहीं जानत रहन एतना खवैया ही मोटकी। अपना तो नीक बनाई नाहीं पावत ही मोटको भैंसियो, और दूसरे के बनावा पाइ गई तो कैसे ना खाइ लिया कुल। अब बूढ़ा आवत ही, काव देबो खाए के, वहीं कहे रही पनीरिया के सब्जिया बनावे के। काव कही, कुछ कहत नाहीं बनत। अपना तो मोटको भैंसियो खाए के निकर दी। अब घरहू जाई खाई, का ना जानो तू। हम तो पेट हुए कि इंडिया गेट हुए, केतना कुल खाना अमात हवा पेटे में। ऐसे खात ही, जहाँ खात ही, जहाँ खाए लगत ही, तहाँ नाहीं सांस लियत ही मोटकी। अभी मेर कही, "अरे बहिनी, एतना नीक तो आज तक खाए नाहीं रहन, एतना बढ़िया केउ बनाई नाहीं पावत है।" अरे ललकी दखिनहिया, ये मोटकी आई हमरे। अरे अम्मा, आ रही बड़की जिज्जी, भाई खाना वाना खाए जात ही। खाना खाए जात ही? खाना वाना खाए का रही हूँ? आ जाओ अम्मा, तुहूँ बहुत मजाक करत ही। मने बड़की जिज्जी कहत रही बना धई के तुरंते चली आयन है, ना खायन है, ना पियन है। और लौकी के सब्जी बनायन अम्मा, अच्छा नाहीं लागत है। ई मोटकी भैंसिया के केतना झूठ बोले का आदत है। तब का अम्मा, का बना रहा? जा बच्चा, तोहरो सब आलू मटर के सब्जी बनाए रही, दाल बनाए रही। अरे अम्मा, एकदम सरासर जिज्जी कही है कि लौकी सब्जी बनाए हमें तनिको नीक नाहीं लागत है, काव खाई, मने नाहीं कहत कुछ खाए का। तो हम पनीर के सब्जी बनाए रहन तो कहन खाई लियो बड़की जिज्जी, हमरे ही घरा खाई लियो। तब नाहीं जनती मोटकी का कि चोख चटकार पाई गई तो ऊ खाई लिया औरो। पनीरिया सब्जिया खाए के ओकर मना रहा, तब कहीं से हम नाहीं खाना खाए हन। हमसे पहिले खाए वाए बैठी रही वो। जाओ बड़की जिज्जी, तू केतना झूठ बोलत हियो। अरे अम्मा, जौन बनाए रहन पनीरिया के सब्जिया भतवा कुल खाई ली बड़की जिज्जी, एको दाना नाहीं छोड़ी, अबे हमरे क्यों नाहीं खाए है। अहि रे हमार मैया, ये तई मोटकी भैंसिया गदहिया। मने भतार काटी नाहीं सोचिस कि उनके क्यों नाहीं खाए हला, थोड़े चीख लिए, पूरा खाई लिए, इसका मेर ओकर पेट रहा। अरे अम्मा, चलो देखाई दे अंगनवा मइहाँ, धया हन, करहियो खाली कई के धया हन टोपो। ये रोटिया नाहीं खाई है, को ये रोटिया खाली धरा है सुखा है। अहि रे हमार बपई, जाओ मोटको भैंसियो गदहियो, तोहरे एतना नीक लागत है पनीर तो बना के खाई लिए होतिउ। अभी पूरा चट्ट कई गयू, अब इनके सब उपासे रहे, नाहीं तो बनावे कुछ तब खाए। अब जाई तो घरे भतार काटो से तब मिली तब लागे। न हथियो कहीं आई, हथियो मारे बिना बौरान ही एकदम। ढेर दिन होइगे बनवरिया खाते कचरी नाहीं गई। अच्छा अम्मा रहाई दियो, खाई ली तो खाई ली, लेकिन बड़कनू से ना कहो, नाहीं तो बड़कनू मरबो करिहैं ना। कचरे तब तो ठीक है, मने इहो कोनो आदत हुए, नीक लागत है तो कह देते हैं, लाओ मुँह थोड़े चीख लियाई, पूरा सफाई दी, करहिए भगवाना। ऐसे जो कहूँ चली जात ही, आइस खाए, तो एकर पेट नाहीं भरत है। कही बहुत नीक बना है अम्मा, बहुत नीक बना है अम्मा, और खाई ली। और हम जनता ही बच्चा, दुई पूड़ी में हमार पेट भर जात है। घंटा भर हम बैठ के का गोरी था कि खाई लिए चली, खाई लिए चली। अरे अम्मा, कहीं कहूँ गयन खाए इतना नीक पनीर नाहीं कहूँ खाए पाएन, बड़ा नीक बनाए हो दखिनहा, बड़ा नीक बनाए हो। ऐसे कहा की और मांगा की दिया की हम कुल खाए ली। भतार काटो आखी तो देखे नाहीं रही पनीर, तोहरो सब ऐसे रही, कहे नाहीं देख चाहे कि अबे मेरे क्यों खाए नाहीं है बड़के जिज्जी थोड़े खाओ। कैसे कह दी अम्मा, जब अपना नाहीं सोचत ही कि मने इनके नाहीं क्यों खाए लाओ थोड़े खाई, मांगा करत ही, मांगा करत ही तो कैसे ना दी। और वही बूढ़ो हमरे नाहीं खाए ही, और नहीं कहे रही पनीरिया बनाओ, कब्बा यहाँ तो हल्ला मचई है। कह दिया दोनों मिली कि मोटकी आ रही खा कुल चली गई, तब जाके वहीं बताइए उन्हें कि भतार काटो के नाहीं डर लागत है, दूसरे घरे वैसे खात ही बैलवाइयाँ। घरहूँ ऐसे पनीर वनीर बनाई तो जितने हमरे घरा भर खाब उतना अकेले खाई। काव कहे अम्मा, बड़की जिज्जी के जबान तो बड़ा तेज है, हरदम चटर पटर खाए खेरत ही। अच्छा चली हम देखी, केहू दूसरे घरे गई और कुछ चाटे कि गई घरा। अच्छा चलो अम्मा, देखो कुछ बोले बोलो ना बड़की जिज्जी का। तू बोले कहा थी, अब देखो उनका कौन करम करी था हम। केतना झूठ बोलत ही मोटकी भैंसिया, मने खाए पिए रही ओकरे बाद कहती नाहीं खाए हम, तब काव जानत हूँ ओका पनीरिया इतना नीक लागत है मोटकी का, ऐसे गाय और हम खियाए रहन दादा जानी था, लेकिन जब कुल खाए भई तब होसानन, पहले होशिया हो तो कहबे ना करी खाए का मोटको भैंसियों का। आ जा ललका थोड़े चटनी पीसो और लाओ चटनी रोटी खावा जाए और अब का बनावा जाए फिर। वह खाही बदा है चटनी रोटी, तो और का खाबो?